हवलदार। अरे, जोन ये बाटी है ना, इनका समझा ले ना, इनके दो तीन रपोटा भाई। हमारे सामने, हाँ, हमारे सामने। एक सनम तेरी आँख कटीली, दूजे गोरे गाल तेरे, तीजे गोरे गालों पे जानम झूमर वाले बाल तेरे। एक सनम तेरी आँख ई हमार घर है, कौनो कूड़ादान आटै, जब देखा तब इही में लुकाए देइहैं इनका। रुका त भाई हम बताई थी। अरे हे लमकी, ई कहाँ है, ई कुड़वा हमरे घर में बहाई गया है? तनी तमीज से बोलू, समझू ना? का तमीज से बोलब? औकात में ला देबे का, बता देत ही। वो हमार घर है, कूड़ादान होई के बाटे। तोहरे घरे ना फेंक के आए, समझू? उ तोहरे बाप के गड़ही न हो, हम गड़ही में फेंक के आवत है। जब तोहरे दुआरे हवा उड़ के आई गए तो ऐसे बदतमीजी से बात करबू हमसे तू? तो तू गड़ही में बहाऊ, तू तो काहे हमरे घर में जाबे करत? तू बड़की सेठाइन होबू ना, अपने घरे का, हमरे घरे के ना, ठीक है? आ यहाँ तनी छोटे बड़े का अदब कइ लेवा करा, तोसी बड़ी यही। अगर ना इज्जत दे सकत है ना, तमीज से बोले सीख लिया, ना सिखाऊ देबै। तोहरे बहुत तमीज है, ये भी नहीं आऊ, तू हमरे घर में लुकाई चली जात। तू इतनी लायकदार हो तू ना, हवा से उड़ के आई गिरे, पूरी गड़ही रुकावत भांठत चली जात गया। उड़ के आई गिरे, हम उठा के बहाए दे, तू ना दिया, यहाँ हमसे ओरहन दे। ये कोनो तो वो रोकाए ले गड़हिया। रोकाए ले, तोका खुदे ना आटे, हम का रोकाए लेबै? पहले तोसी उबरे आटे तब ना। फालतू जिन बोलू, रुका तब ही तोका आज हम बताई थी। वो जौन नटवा क पतोहिया है, पछाती। हाँ, हाँ। उठा कूड़ा हमरे घर में बहावत गया है। आए, ओका इतना मजाल। और का? चला देखी तो। चला तो। चला तो आज बताई इनका हम। अरे कहाँ? हट जा यार बाबू, आगे से हट जा भाई, आज हम। का भाई? आज मर्डर हो जाए। काहे के मर्डर हो जाए? ऐसे न हो जाए। वो जौन नटवा बाटे, हाँ। ओका जौन पाँच हाथे पतोहिया बा, वो कूड़ा उठा के हमरे घर में बहाई देत जा। ओका इतना मजाल। झगड़ा वगड़ा ज्यादा कई लेहन का तुझे? और का, अबे कहाँ पहुँचे हुआ? हट जा, हट जा, चला। हाँ, चला। जाई यार, नहीं यार, लड़कियों ने नया खून है यार, कुछ गलती उलती कइ देंगे तो। कहो गोली। हे निकोली, हियाँ आवा, बहरवा निकल, बताई तोका भाई। अरे तनी आराम से। अब बोले जिनिन। ला बिन तुहिन झगड़ा करे लगे तो हम ही करे दिया। का ये देखे आए ही का? कहो गोली। का बा भैया के या? आ तहाँ इतना मजाल यार कि पतोहू भेज के कूड़ा बहाऊ बे हमें दुआरे। के बहाए भैया? का पतोहिया यार? कहाँ बहाए से? ओए घरे लाए। ए पतोहिया, पतोहिया घरे लाए। हम बहाए, हमसे पूछा, का कहत है बतावा? बतावा। का बताई, वो हमार घर है, कूड़ादान होइ गया है। ई कूड़ा हमार घर बहावे वाला न बना है। एकदम हुआ जब आवे लागे है, बहस करू तब तहार इच्छा ना भरा है, जौन आज हियाँ लिए दुआरे चढ़ के चली आया लड़ा। नहीं ना भरा है, तोरे घर में मोले आई बहाई, देखा तू कितना इच्छा भरत तो है। तोहरे ना तसल्ली हाथ ले आए बहाई दे, लेकिन तोहरी ना इतना जौन जात ना जनवाई, हम जितना तू करे, हम अरे देखाती नहीं हो बाटू, कहाँ कहाँ जात जनात गया देखा। अरे बाबू, ये सब जान लड़े के खी बहाना हेरत हम बस, और कुछ ना। हम कूड़ा गड़ही में बहाए है। ज्यादा ना बोला रे, मारे देख चबरा भाई। ए, पहले सुन ले भाई, टोका मारे तो। ज्यादा बोलबो ना, मारे भाई, फाट जाबू भाई। तो गाही ये समझ लू। अच्छा, हाँ, तो गाड़ी धर जाए कहीं। वो तो दिखाओ मजा। समझाओ, भाई, काहे झगड़ा करता है तू? इनका भेजे आएंगे मार करे। इनका झगड़ा करे भेजे है तूने लड़का। तो हम मेहरारू गलती करे है तबे तो। हमारे मेहरारू गलती किया तो ओकर प्रेमो समझा सकत हन, बोल सकत हन। अच्छा, तू दू जने देखे ह गलती हमार कि इनके कहे लड़े कुतार गए होई गए। हमका अंगुरी जिन देखाओ, बता देत ही। का तू का कह लेबू, देखावत ही। हाँ। मार हो आज। अरे बाबू, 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 कुछ नहीं बताई। तू कहाँ चल? ए, होश में हो जा, बता देत ही। हाँ। तू होश में हो जाओ। होश में हम जानते हैं तू। सुना, तू सब पीछे रहो, हम जौन होई देख लेब ना। हाँ, हाँ, हाँ। ना मंगल, काहे पीछे अब आए हैं प्रशासन। हाथ दिखावा तू, हाथ। काहे पीछे रही है भाई? हम आगे ही आवा दिखावा। नहीं, काहे पीछे रही है? हाँ, काहे पीछे रही है? अच्छा, ए, मेरा रुक मरे। कैसे? तू कैसे छोया है? हम छोड़ा कैसे छोड़े रे? छोड़ा। कैसे छोड़े? नहीं बता। अरे तो हमारे कान लाल हो जाएगा, जान ले। हाँ। ए, ए, मनसेधू मारिया कान लाल हो जाए, मनसेधू जना चूड़ी पहने बा। हाँ। एक झटके तो आई, घेरा यहीं है का। चला बाबू। अरे, चल तू मुर्गे। चला, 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 चला। औकात नहीं ना, बस उहे करते हैं, बस। हाँ, हाँ, यहाँ बिग बॉस मुंह, मुंह लेके आया है, पुलिस बुलावा है। पुलिस बुलाए के का उखाड़ लेंगे, उखाड़ लेंगे ना। जाकर ले जाओ, करे खोल। अरे तो भाई, पुलिस को तो हम अपने जेब में रखी थी। हम सोचत रहे ना कि भाई इनका हम कचहरी दिखा देने करे रे। लेकिन हम भी सोची थी ना, तू सब दिन मारा गरियावा चाहिए, हम तू ना फंसी। हम अगर बिगड़ी उजागर कर दे हैं, जब से आए बाटी। चला घरे। चला। चला। ए, सिपाही एक नंबर। जी सर। रुको, रुको, रुको। कैसे गाड़ी चलाते हो यार, झटका लगता है। का करी साहब, बहुत कमजोर है गाड़ी चलावे में। ऐसा करो, आज रोड पर चेकिंग नहीं लगेगी। कहा त ही? तो का साहब, यहाँ कहा त ही? आज लगेगी। सुना, सुना, सुना। रोड पर नहीं। एक, सुना, सुना, दरोगा। देखा? ब्रेकिया नहीं है, कहे बनवा दी। मिस्त्री दुकान बंद रहना है। क्या यार, तुम कमजोर है तू, कमजोर है, बॉर्नवीटा पिया। पहले इधर आओ। इतना सैलरी कमात है। करो, इधर आओ। बतावा। पहले एक बात ये बताओ, तुम्हारी साइकिल में ब्रेक है कि नहीं? दुकनिया बंद रहन। साहब, एक बात बतावा। हाँ? ये तनख्वाह पावत हैं, साइकिल में ब्रेक ना लगवा सकता है? अरे यार, सारी बात छोड़ो, ऐसा करो कि आज यहीं पर चेकिंग लगाना है। हाँ, हाँ। ठीक है? तिराहों पे ही? हाँ, देखो, रोड पर लगाओ, साले चकरोट के लौंडे यहाँ गाँव के भाग जाते हैं। हाँ। ठीक है, ऐसा कुछ करो कि ये सब कोई, तुम उधर चले जाओ, वो उधर चले जाए, ठीक है? ए साहब, हाँ। का तो आज ही तिराहों के चाप के चालान काट दी, तो सबकी मोटरसाइकिल नई नई खरीद लीन जात। सुन ले, यह गाँव बिना लाइसेंस को बहुत लंबे चालान काटे आवे, धंधा वो रोज उ करे आवा, अरे बिजनेस। यार, तू, अच्छा ये बताओ, तुम यार ऐसी बात करते हो तो दिमाग खराब हो जाता है, थोड़ा शांति से काम हम बोलबे ना करब। बोलोगे, जब जरूरत पड़े तब बोलना, ठीक है? हाँ साहब। और अच्छा ये बताओ, यह इलाके में देख रहा हूँ कोई पानी नहीं बरस रहा है, साले कहीं किसी का घर द्वार में सेन काट देते हैं, दरवाजा तोड़ देते हैं। सेने की बात जिन करा साहब। हाँ? पानी भले ना बरसत बा, ये खेते से बेरन उचार लइ जात हैं। अरे, इतना बड़ा आतंक साले मचाए हैं। हाँ, ये गाँव के तिराहे छिनौती बहुत कस के होत है। तो ऐसा करो, फिर यही चेकिंग लगाना बहुत छिनौती ना होत है। हाँ। छिनारा होत है। और का, कल्हिया पकड़े रहे सारे, यहाँ जा घुसुरा रहे सारे। अरे तो यार, हम पूरी बात साहब ना बताइए ना, का बारीकी बात खोल देखा, सुना पहले, कानून में कौनो चीज छिपा के बात नहीं करे का है। अरे तो यार, सब खुला खुला रहे चाहिए। जे कौना का अगर रहा, वही जान पाइए, तो हमारा तो वर्दी अरे यार, तुम लोग बात करो कि साइकिल वाइकिल, मोटर नहीं, लगाओ, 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 लगाओ। चलो, उधर लगाओ, जाओ। तुम लोग आपस में बात लगाइए साहब। कोई गाय भैंस लगाने जा रहे हो, कोई चौराहा तिराहा तुमको दिखाई नहीं दे रहा है? बताओ नहीं कैसे शुरू हमका तो चाहिए आगे शुरू करे, पाछे से शुरू कराइन का है। सारी बात इनसे पूछ लो यार, क्या हवलदार यार बात करते हो? देखो, तुम उस तरफ चले जाओ। हाँ साहब। और ये उस तरफ चले जाए, और हवलदार को जो है उस तरफ चला जाए, और बीच में तो है ही वहाँ। हाँ, बीच में मजा मारे भर साहब है कि हाँ, ठीक है। बीच में मजा मारने का कोई हम दरोगा साहब। गलत काम करने जा रहे हैं का? दरोगा साहब। चल, चली। दरोगा साहब। बोलो। थोड़ा हमका जा देता घरे तन 5 मिनट खातिर बस। अभी का बाकी है कुछ का? वो असल में मेहरारू नहात रही, मैं उ साया सिलावे बरे दे रहे ना, या साया अबे लेके उते यही, अब पहुँचब ना का पहिनी है सारे। तुम यार ड्यूटी कर रहे हो कि ड्यूटी की गांड मार रहे हो? अरे का सोचत है कि वैसे नहावे, अब नहा या सारे डाले को है ना, सब भीज गया बारिश में, ये कट गया है, टेलर के सबे लेके उते यही है। ये तो हम इस थाने में नया आया और नई हमारी ड्यूटी लगी कि है, चलो यहाँ हल्का देखें, और तुम लोग यार दिमाग खराब कर दिए हो। ये ड्यूटी पाए यहाँ साहब, तो मेहरारू को नहवाओ, धोवाओ। चलो, ये सब कुछ नहीं, जाओ वहाँ, वहाँ चलो, वहाँ तुम अपने जाओ उधर, इधर जाओ, तुम इधर जाओ, और तुम यहीं रहो। और हवलदार। हाँ साहब। और ऐसा करो, गाड़ी एक साइड में अपनी लगाओ। ऐसे रहा देता, बीचों में चाप खड़ी रहा साहब। अबे यार, तुम कैसे बात करते हो? पहले बात समझो, जब हम खुद दोषी हो जाएंगे तो हम दूसरे को कैसे दोष लगाएंगे? हाँ, सही कहा था साहब, चालान काटे चलता ही। जल्दी करो, जल्दी करो, लगाओ उधर। समझदार साहब है। अरे, तुम जानते हो हमारी सरकार बहुत कमजोर थोड़ी है, टाइट है एकदम। हवलदार, हवलदार। इनके सरकार 5 साल पहलवानी लड़ी रही। पहलवानी लड़े नहीं रहे, तुम यार कैसी बात करते हो? तुमको लगाओ तो ही। हाँ, लगाओ, तुम भी अपने साइड में लगाओ, चलो। कोई आने जाने वाला जो है ना, उसको हमारे पास लेके आना। ठीक है। हाँ? इधर चलते हाँ, जाओ, तुम उधर जाओ। तुम हवलदार इधर साथ में रहो, तुम उधर जाओ। हवलदार! कैसे आदमी हो तुम यार? हैं? बोलो, अभी तो मारते हमारी दुनिया उजड़ जाती। अरे, अब कौन दुनिया उजड़े? उजड़े के रहन जौन होई गयो, होई के रहन है, अब का उजड़बे? अगर तुम वर्दी में नहीं होते ना, तो ये समझ लो हमारा दिमाग बहुत गड़बड़ है। हैं? वो गलती से चला गया। गलती से, इसके दवा कौन कराएगा? का हुआ साहब? तुम आँख के अंधे हो, दिखाई नहीं दे रहा है? इतना बड़ा बम गिरा साला। अरे साहब, हम पहरा देत रहे, देखे थोड़ी तो। अरे, हमरो सारा ध्यान पहरा पर रहन, पे नहीं फोकस रहन। पहरा देता है, यहाँ चेकिंग लगाने के लिए बोला गया तो तुम पहरा दे रहे हो। साहब, एक तो मुक्किल पकड़त ना है, हम मतलब आवत ना है कि। अरे नहीं आया तो आप कहीं ना कहीं खड़े रहो ना। तुम लोग इकट्ठा कर, तुम ऐसे बात करोगे यार, तो सारा काम खराब हो जाएगा। ध्यान देना दादा, सारे वो कतरिया भाग जाता हो कि एक रोड छोड़ के देखा था। सुनो, अगर कोई भागता मिले ना, उसको दौड़ा के सारे को पकड़ो। देखत हा, ओके तो समरिया के भागत हा। हैं? जाओ, भागत हा, देखो, एक जने, वाह, देखात हा, बहुत दूर देखात हा। आओ, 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 कोई बात नहीं। अरे, आओ, एक चीज हमरे ना समझ में आवत है, साहब। हैं? ई बेल्टवा जो है, बहुत ढीला क्या है, कैसे? अरे यार, तुमको नहीं पता है, जहाँ पहले हमारी ड्यूटी थी ना, हम वहाँ डकैतों को मारते मारते, गुंडों को मारते मारते, साला हमारा पैंट बेल्ट ढिलान नहीं है, वो ढिलान नहीं है। बैठे इनके मेहरारू ढील के दी बेल्टवा। हाँ, तुम हमारे यहाँ गए थे। अरे, हमको ना पता, अरे, हवलदार। थे। हैं? साहेब हैं, तनी इज्जत करा। इज्जत साहेब हैं तो क्या, तो हमारी मार लोगे तुम? अरे, तो है मार करा कब साहेब? अरे, तो हम मार ले, हम सबके खुदे मार ले। जो जो सारे चंडाल हैं एरिया। दिमाग ना खराब करो। अरे, वो गाड़ी आ रही, गाड़ी, गाड़ी, गाड़ी। देखो, आ रही है, पकड़ो। साहेब, बस आगे हम खड़ा होते हैं। जल्दी तुम पकड़ो, पकड़ो। पकड़ो यार, हमरे तो एकदम सुस्ती चढ़ी। हवलदार, खड़े हो, खड़े हो, खड़े हो, खड़े हो। उठाओ, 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 उठाओ। साहेब लाग तो ना है? साहेब। अबे। क्या बे? ए, साहेब लाग तो ना है रे? ए, बताओ। हवलदार खड़ा। खड़ा करो, खड़ा करो, खड़ा करो। साहेब तोर लाग तो ना है? साहेब, साहेब। ले चलेंगे अस्पताल साहेब। अरे मैं अस्पताल छोड़ो पहले। साले। लागत है 100 ग्राम हल्का है। अब क्या भैया? आप जोड़ दी क्या साहेब? अबे मेरी बात सुनो, तुम साले हमारे हवलदार का अंडा फोड़ दिए। अरे राम राम साहब, ऐसे हम गलती का होना कही, राम राम साहब। बेवकूफ कहीं के। लाइसेंस दिखाओ, गाड़ी कागजात दिखाओ। ले। अरे चेपराता, लाइसेंस चेक करवा। अरे पियाज भाई। तो आ सबको लाइसेंस। अरे बा। चल रे। सारे लाइसेंस चेक करवा, लाइसेंस बोर्ड है। हवलदार तुम यार उसको रहने दो, बात मत करो, ऐसा करो, खड़े हो जाओ। साहेब, आपन जोड़ दी का? खड़े हो जाओ। अरे वो साहेब। सिपाही एक नंबर, ऐसा करो, पहले इसकी गाड़ी के चालान बनाओ। अरे ना साहेब, ना साहेब, तुरंत चालान बनाओ। अरे साहेब। हैं? तुम लोग, हम लोग रोड पर चेकिंग लगाते हैं तो तुम साले चकरोट पकड़ के जाते हो। अरे नहीं साहब, पहली बार हम गाड़ी निकाले घरे से आज। हैं? हाँ साहब। पहली बार गाड़ी निकाले, इधर देखो हमारे हवलदार ने क्या हाल कर दिया तुम। अरे साहब, का गलती हुई साहब, माफ करें साहब। बियाह ना भवा। बोलो, शादी नहीं हुई उसका बेचारे का, इसका ऑपरेशन करवाना पड़ेगा। साहब, आपन जोड़ दी। आपन जोड़ दोगे? का जोड़ देबे? हाँ? का जोड़ देबे आप? ऐसा करो, इसकी गाड़ी से पहले लाइसेंस दिखाओ, लाइसेंस दिखाओ। लहसुन, सर, लहसुन तो घरे है। लहसुन आज अबे प्याज में दिखाओ। लाइसेंस कहाँ इतना झापड़ मारूंगा तो तुम्हारी ये बदतमीजी तुम्हारे के, हैं? हमारे साथ देख ले आप। हिसाब से बात कर। अबे। ए, गाड़ी इसकी सीज करो। अरे साहब, नहीं, साहब, पापा बहुत, बहुत मरी पापा हमारे साहब, जिनका ऐसे तुम्हारे पापा कौन है? जा, ना बा। हेलमेट बा? बा। इंश्योरेंस है? घरे बा। पीयूसी है का? सब घरे बा। ऐसा कर। मेहरारू गाड़ी सारे। हाँ साहेब। दरोगा साहेब। खींच के। ए दरोगा साहेब। हाँ। गाड़ी ना सीज कराई, सारे सीज कर दे, हमारे सीज कर दी सी इंजन में। तुमसे यार हवलदार, हम तुमसे बहुत परेशान हैं। तुम जो भी काम करते हो, जवन भी करते हो, सब उल्टा काम हो जाता है। ए साहब, जाए फिर हम? ज्यादा कैसे? ऐसे नहीं, सुनो, सुनो, ऐसा करो, नहीं जाने दो। चलो ठीक है, देखो, अब कभी भी आँख खोल करके गाड़ी चलाओ। और तुम साले हेलमेट नहीं लगाए हो। सर, हेलमेट घरे है साहब। तो सब काम तुम्हारा घर में रहता है तो गाड़ी तो डाल के। ए साहब, लगाता है ना, वो यात्रा बेरन छीट है, घुंघरू ले जाता है मेरा घरे। अब ले जाता है। ये साला धान तो लग रहा है और मेहरारू घुघुरी लेके जा रहा है खेत में। साहब, जाई, मेरे वहाँ कहाँ नहीं है। अरे, कहीं से फोन आ रहा है का? ए, रुको। इसको पकड़ के रखना। हाँ, हाँ, साहब, बतला तो। हेलो। अरे, हम यहाँ चौराहे पे, क्या बात है? कोई बात हो गई क्या? कौन बोल रहे हो? ए यार, आवाज नहीं आ रही है। हैं? साहब, मामला खत्म, अटका। हाँ, हेलो। खड़ा रहना, सारे मार तो, मार तो हैं। हेलो। हाँ साहब, सुनाई नहीं दे रहा है। सुनाई क्या है, प्रॉब्लम है थोड़ा, जो इसका टावर है, थोड़ा प्रॉब्लम में है। हाँ, बोलो, कौन बोल रहे हो? चौबेपुर से। दिनेश चौबेपुर से। हाँ, बोलो, का काम है? हाँ? अरे, हमका सबका का पता नटवा फटवा। मेहरारू बहुत क्यों रे, कौन है गचर गचर छाँट रहे हो? हमारी भी सुनोगे कि तुम अपनी ही गचर गचर करोगे? ओ, उसको जो फोन, मर्द जो बोल रहा है। अरे साहब, हम बोले, आप आइए सर जल्दी। हाँ, आपका नाम का बताए? अरे दिनेश, चौबेपुर से बोल रहे हैं। अच्छा, अच्छा, ठीक है, सुनो, तो झगड़ा हो गई है? हाँ। तो झगड़ा हो गई तो उसमें हम का करेंगे? ताली बजाओ। चुप रहो। आलू नहीं, अब देखो, मेरी बात सुनो, जब झगड़ा हो गया, तुम लोग थाने चले आओ। कौन मेहरारू है बोलती है? चलो ठीक है, हम मौका देखने आते हैं, ठीक है? हाँ, चलो, फोन काटो। ये टिपिर टिपिर कर रही है, पता नहीं कौन है। साहेब, साहेब। ये मेहरारुआ कैसे कचकचाती है, इतना देर बोलती है, अरे छुइला। चलो वहीं पे देख लेंगे। ऐसा करो। साहेब, जाई? ऐसा करो, सुन लो, जाओ, ठीक है। हम तुम पहली बार अभी एक तो धान के खेत में जा रहे थे, तो तुमको यार पहले बता देना चाहिए, तुमको गाली दे दिया बिना मतलब। ऐसा करो, जाओ तुम और चलो देखते हैं यार। अरे भाई, कुछ तुम अपना सामान। अरे यार, कुछ ना, लेबर सब भुला। ऐसा करो, नहीं, देखो, कहाँ गिरा था एक। ओ यार, उसको जरा पकड़ के रखो। निकल गया ना, निकल, तारा, तारा। जाओ, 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 हटो, जाओ। ओ, ऐसा करो, हवलदार, उसको थाम के रखो, चलो। साहेब। हाँ? गिरा था साहेब, एक ठे भाई। गिरने दो, एक नंबर सिपाही। जी सर। गाड़ी घुमाओ, वहाँ ले चलो, आगे बैठाओ तुम भी, चलो तुरंत। दोनों आप बैठाओ आगे गाड़ी करो, चलो, चलो, चलो। तो कहे जाए दा। जाने नहीं यार, तुम यार इतना परेशान कर दिए हो जब से आए हो। एक तो तुम साथ में ड्यूटी ठीक से नहीं कर रहे हो और दोबारा तुम यार नुकसान पे नुकसान कर रहे हो। अरे तोहरे चक्कर में नुकसान का बा, हमारा ज्यादा नुकसान होइ गया। हमारा कौन नुकसान? कई कई जने बतियात रहे, अब कैसे झेलब उनका? तोहका भेजब? चलो बैठो, बैठो, बैठो इनको, इनको बैठो। हम पीछे बैठो, तू बैठा। बैठो, बैठो। साइकिल लेके आ भैया। चलो बैठो, चलो साइकिल में 2 नंबर लेके आएगा, चलो, चलो। कैसे बैठ रहे हो? अरे साहब, थमे न बा, चल भैया, राज हवलदार। जा रहे। ए, रुको, रुको, रुको। अरे, बिरिकी आराम मारा ससुर, नहीं, ये कहीं निकल जाए। अरे यार, आराम से। अरे यार, हवलदार, तू हमेशा तो नाटक अनशन बोलत रहत है। अरे आराम साहब, यही देख, पूछा तो इनसे। एक ससुर नहीं फोड़े, तू फोड़वैया का ससुर, एक था दो की। ये बताओ, चौबेपुर गाँव यही है? हाँ, यही है। ओ, दिनेश का घर कौन है? वह बगल वाला है। अच्छा, अच्छा, चलो। तो बताया था कि हम तो आवत जात रहे। हवलदार उतरबे? ओ, ऐसा करो, गाड़ी खड़ी कर दो। हाँ साहब, ये किनारे लगा। यही रहने दो, हाँ, किनारे लगाओ, रहने दो। चलो, गाड़ी खड़ी कर दो। जरा हमारी गाड़ी देखना तुम लोग, ठीक है? ठीक है। पहले लेते रहे। चलो, आओ, आओ। साहब। क्या देख रहे हो? हमारा खाए मन कहा था। अरे यार, तुम्हारे हाँ, खड़ा सबसे लड़का हो, यहाँ से खट्टा हो। अरे हवलदार, तुम अपनी जबान तो थोड़ा ठीक रखो। साहब, इनका सस्पेंड करा दे। जहाँ आने आए हो, वहाँ नहीं जाए, दुनिया फालतू बात कर रहे हो। हम बोलबे ना करबे साहब, ऐसे चुप। चलो आओ। सिपाही एक नंबर। जी सर। जरा, ओ, हवलदार, जरा आवाज लगाओ कि घर में कोई है, दिनेश नाम है, दिनेश, बुलाओ। अरे, केहू है घर में? बाहर निकलो। का है साहब? का साहब? दिनेश का घर यही है? हाँ, हाँ, साहब। मैं नहीं। तो तुमने फोन किया था? हाँ, अभी सब, अभी फोन किए थे हमें। हाँ, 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 अभी। हाँ। तो क्या मैटर है? अरे, वही झगड़ा किया है जो है। कौन झगड़ा किया है? अरे, पड़ोसी। वो जौन नटवा बाटे साहेब, ओकर पतोहिया जौन पाँच हाथ एक बा। अरे। नहीं, देखो, ज्यादा मत बोलो। वो नटवा कौन है, नटिया कौन है, हमको पता तो है नहीं। जब जिससे झगड़ा हुआ उसके यहाँ ले चलोगे तभी तो हम उसको समझेंगे। अरे नहीं सर, हमारी पतोह जो है, वहाँ तो कूड़ा बहा रही है, हाँ। उसकी औरत जो है। अच्छा, तो मतलब वो कूड़ा के बारे में झगड़ा हुआ है? हाँ। कूड़ा के बारे में झगड़ा बा साहेब, ओकर बेटवा हमका छेड़त रहन है। कहाँ, कहाँ छेड़िस है? हाँ, बता दे, तेरी खोपड़िया छेड़िस है, फालतू बात कर रहे हो। अरे साहब, हम कहीं पूछ ले। हाँ, कहाँ पूछ लो? चलो उसके पास ले चलो, साला ऐसा को बोला, बोलो, आजकल के युग में ऐसा काम करना चाहिए उसको साले को? झगड़ा बताए साहेब, हमका हम मरबो भएन है, हमार हाथ पकड़े रहेन है। अरे राम राम। हमका धक्का दे देहेन है। बताओ। बहुत अन्याय। साला, महिला के ऊपर हाथ उठा दिया। साहब, बहुत अन्याय। मामला बहुत गंभीर बा। अगर ये लड़के को भी मारा है। तुमको भी मारा? साहब, तीन चार रपट मारे। बताओ, ले। अच्छा, सुन, सुन। अच्छा, रो मत, रो। जरा उसको चुप कराओ। तुम्हारा आदमी है क्या? बहुत छछंदी लागत है। अच्छा, सुना, सुना, सुना। तुम चुप रहो ना। सुना, अच्छा साहब, ये बताओ, हाँ। कौनो भी हो, कौनो विशेष मामला ना बाटे, अगर देखा जाए, हाँ। अब भाई कानून के हिसाब से अलग बात हुई है, हाँ, हाँ। अगर देखा जाए सामाजिक हिसाब से, हाँ। गलत नहीं बा। अरे साहब, ना, ना, सुन। मेहरारू छेड़ देना तो का था? अरे सुना यार। तुम यार, हवलदार छेड़वा कैसे? था यार। अरे सुन यार, चल, हट, हट। चुप रह दे, चड्ढी में हाथ डाले खड़ा बाटे ना, आई, आई, आई। धक मारे, थोड़ी आवे, चुप रह। पहले बात सुना। हाँ। का बात करती है, हाथ पकड़े है ना? हाँ। हाथ पकड़े वाला कौन बहुत बड़ा केस बनता है? नहीं, हाथ पकड़ने वाला कोई केस नहीं। मान ला पड़ोसी ने हाथे पकड़ लेहन। मेला में तो जाती, चूड़ी बरे हैं, जैसे पता नहीं कई कई दबावत हैं, बारह बारह। तुम यार बहुत ज्यादा उल्टा आदमी हो, फालतू बात करते हो। अच्छा, चलो भाई, उसका घर दिखाओ। चलो साहब, आओ। चलो दिखाओ। चलो। चलो, आगे मिला था। फालतू बात मत करो। क्या नाम है इसका? अरे, इसका नाम गोली है सर। ठीक है। गोली, ओ गोली। साहेब नमस्ते। हाँ, साहेब। अरे, झाड़ू। तुम्हारा, साहेब, तुम पागल हो का? कैसी औरत हो? साहेब नमस्ते भैया। साहेब नमस्ते। गोली घरे यही है? हाँ, हमरे ससुर जी के नाम है। का भा साहेब? कहाँ गए हो? बाबू, ए बाबू। हाँ भैया। आवा, पुलिस आए हैं। अरे गोली, साहब से कुछ तो बोली। स्वागत करे हम। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। तुम्हारा नाम गोली है? हाँ सर। और तुम्हारा क्या नाम है? हमारा नाम मंगल है साहब। मंगल है? जी। क्यों, तुम्हारे शर्म लिहाज है कुछ? हाँ? काहे का साहब? इस औरत को तुमने छेड़ा? छेड़ा? हाँ। साहब, मनई यही छेड़ा बनवता हमका। यार, तुम कैसे बात कर रहे हो? वो नहीं, मतलब, छेड़छाड़ किया है? इनका? हाँ। अरे, कौने छछंदी मेहरारू चक्कर में पड़ा है साहब। देखत हा साहेब, तोरे सामने कैसे बोलत हा? एक मिनट, एक मिनट। ओ हवलदार, देखो, ये छेड़ी लग रही है कि नहीं लग रही है? वैसे तो लागत है ठीक ठाक है, ऐसा नहीं है, कोनो कमी नहीं है। तुमको यार, क्या बोलूं यार, तुम्हारा दिमाग खराब हो जाता है। ला, हमारी इज्जत। ठीक ठाक, हम तुमको बोल रहे हैं कि वो छेड़ा गया, अगर जो कोई छेड़छाड़ किया, अगर कोई झगड़ा हुआ होता है तो उसका चेहरा बना रहता है। कुछ ना, देख ले साहब, इनके बना है, बना है, पहले देख ले, अपने देख ले। पहले बताओ, झगड़ा कैसे हुआ तुम्हारा? उसका हाथ पकड़ लिए तुम। साहेब। हाथ पकड़े साहेब, छोड़ावे बरे। अब दोनों जनी पकड़ के झगड़ा करती हैं, अगर ना छोड़ाई तो ओई में का जनी मरे मुराए तबो बेकार है बा। अबे सही सही बता, तूने इसको छेड़ा? फिर कहें साहेब छेड़ा। कहाँ कहाँ छेड़ा? हाँ, तुम्हारे खोपड़ी में छेड़ा और कहाँ छेड़ा? तुम फालतू बात कर रहे हो। साहेब। हाँ, बोलो, का बात है? एमे मतलब आप जौन कहत हा, वो बात समझत ही। हाँ। लेकिन जौन आप सोचत हा, ई सब गलत बात है, ई सब झूठा आरोप लगावत है। पहले बताओ, झगड़ा कहाँ से हुआ? साहेब, हम जौन आटे गए रहे कूड़ा फेंके, ठीक है? हाँ। कूड़ा फेंके गए रहे तो इनके घर के किनारे गड़ही बाटे। हाँ। हम कूड़ा गड़ही फेंक के आए हैं, हवा आज ज्यादा तेज आई सी, मतलब गत्ता उत्ता, कागज ओगज, पेपर ओपर रहन है, उड़ के दुआरे चला गए इनके। उही कूड़ा बरे हमसे रास्ता में लड़ी ही, फिर हमरे ससुर से, हमरे आदमी से आके दुआरे साहेब, लड़ी हमका ही। गिरा के मारे नहीं। और सब क्यों? यही साहब। साहब, झूठ बोलता है। सब बुढ़ापा मनई है साहब, ऐसे जीत पाऊ। ये हमका गिरा गिरा मारे साहेब। झूठ बोलता है, सरासर झूठ बोलता है। साहेब, ये देखात हा गिरा के मारा होतन त ऐसे नहीं रहते, सोझ खड़ा रहते। साहेब, लाग गया चोट या गोड़े गोड़े में। हाँ, देखा, टेढ़ हो गया साहेब, वो सोचे कैसे टेढ़ हो गया। सर, हमारे लड़के की जो है जबरदस्ती है, मंगल मारा है। फालतू बात ना करे, बता देते। परिवार, गांव परिवार का है, तो फालतू झूठ ना बोले। अरे, जो ने बाटी है ना, इनका समझा ले ना, इनके तो तुझे रिपोर्ट है भाई। हमारे सामने, हाँ, हमारे सामने। साहेब, हाँ? साहेब। अब हमको विश्वास हो गया कि तुमने साले गलत काम किया होगा। गलत काम साहेब ना करे, लेकिन जब चढ़ के लड़िया का करे, पहले बतावा तू ही। साहेब, पहले आप एका पूछें, हम सब इनके दुआरे करे कि हमरे दुआरे लड़े आ रहे हैं तीनों जने? ससुर, आदमी, पतोह, इनका कहाँ लड़ाई है, पूछा। ये सब हमरे दुआरे। मारन है। नहीं, झगड़ा हुई कहाँ? ये हमरे दुआरे तीनों जने आ रहे हैं। हमरे दुआरे खुदे मारन है, ठीक गिरा गया सबे का। तुम किसी के दरवाजे झगड़ा करने जाते हो? अरे साहब, ये तो कूड़ा बरे झगड़ा कर लेने का करी अब? अब साहब, हमरे घरे आया, चढ़ के मारे दिन का मारब करिया, ना पहले तो बतावा। अरे तो मान लो ठीक है, इनको मार गाली दे देते, ठीक है। अरे तो हमरे इनसे आगे तो नहीं, आगे नहीं, यहाँ का करी? साहब, झूठ बोला था। महिला के ऊपर हाथ लगा दिया। साहब, आप हमरो बतिया कुछ सुनिए कि नहीं? हाँ, सुनाओ, तुम बहुत पकड़ पकड़ कर रही हो। पकड़ पकड़ हम नहीं कर रहे हैं साहब, ये पकड़ पकड़ कर रही हैं। इनका तो नहीं सुनाई दिया आप सबको? हाँ, का बोल रही हैं, बोलो। इनसे सबसे ई बतिया पूछें, ये सब हमरे दुआरे चढ़ के काहे बरे लड़े आए हैं? कूड़े गरहन उठाए फेंक देते हैं, वही कूड़ा बरे हियाँ तक पुलिस थाना तक पहुँच गए बात। देखो, छोटी ही बात में तो बड़ी होती है, हैं? तो साहेब, काहे हम उठाए फेंक दी? ये इनके कूड़ा हम काहे उठाए फेंकी? इनके कूड़ा ये फेंके। देखो, ये भी बात सही है। अच्छा, ये बताओ, तुम्हारे गांव में जब कूड़ादान आया था, तो बोलो, सरकार कूड़ादान, टट्टी दान, फलाना दान, ढमाटा दान, कितना दान कर रही है? हमारे किहाँ साहब एक ठे कढ़ाई रही, तो बताएन साहब कि हम सबको भाटत जाया, वह इनके दुआर पर जाता है। आन्ही बौखत उड़ के चला तो ओकर का गांव का प्रधान कैसा है कि दरोगा साहब, दरोगा साहब, दरोगा साहब, कूड़ादान आवा रहन है, हमार 5 साल पहले ड्यूटी रहन है। हियाँ। हियाँ, पता लाग सारे गौना के मनवे ना, हाँ। कूड़ादान सारे बेच बेच सब नोन ले लें सर। अरे चुप रहते। चुप। भाई मार अपने पट्ट से उल्टी जा। औरत है जो जुबान लड़ाती है हमसे। मेरी बात सुनो। इसके पहले इंस्पेक्टर थे हम। हाँ। देखा साहब। दिखाते हैं, शकल के दिखाते हैं। इधर आओ, इधर आओ। ए साहेब, खाली हम छिनार के कारण हवलदार बन के बस। औरत हमसे जुबान कैसे लड़ा रहे हैं? शांत रहो, शांत रहो, शांत रहो। ए साहेब, लागत है घर में दोनों पार्टी से मेहरारू ज्यादा मालकिन यहाँ कहा? यहाँ समझौता नहीं होगा। थाने चले पड़े। दोनों पार्टी थाने चले। साहेब, हम कतौ ना जाब। साहेब, हम सब थाने काहे जाई? जब ये तोका बोलाए हैं, तो ये आपे जौना उकरे, जौना हम सब थाने ओने ना जाबे, नहीं लइ जा। इनका काहे ले जा? दोनों पार्टी चलो, दोनों पार्टी चलो, दोनों पार्टी चलो, चलो। साहेब, कोई, अब साहेब साहेब मत करो, वही तुम्हारा लोग बेरा नुचरत है, खेते में पानी भरा है, छुआ अबे साले, मारो, मारो। अरे साहेब, बस कर, बस कर, बस कर, बस कर, बस कर, जिन मारा। हम इन सबका मरवा, ऐसे मरवाता है, सब लख ले आओ, उहे साहेब, हर एक जगह थाने कहा था ना? हम जानते हैं तू सब सुपारी ले ले आया यहाँ। सुपारी नहीं तो तुम हमको कत्था चून दिए हो। कौन दिया है सुपारी? ये नहीं दे यहाँ। राजू, दे यहाँ। ए राजू, जी, इधर आओ। ऐसे करो। यार, कुछ ना होई। साहेब, सुलहनामा हो जाए, कोनो जरूरी है थाने जाए के बिना बात के बखेड़ा अच्छा, करे ऐसे करो फिर। हम सुलहनामा देवरान जेठान दोनों जने कइ ले। देखो। तोहरे पतोहिया तो आई सी। ये तुम लोग देवरान जेठान हो? हाँ, चाचा, बड़के दादा के पतोह है। अरे, हम तो समझे कोई गाँव का झगड़ा है। ये गाँव मध्य भौजाई है साहेब। कौन तो हुआ? ये गाँव मध्य भौजाई है। गाँव मध्य का मतलब क्या होता है? अरे, सब कहा थे पूरे गाँव ना कहे। कबे सही से छेड़े है? अबे ना, छुबई ना भाई, छुबई ना भाई, अरे चलो, ठीक है, कोई बात नहीं, उसकी बात जाने। अच्छा देखो। बताओ साहेब, का इनके मेहरारू लड़कियां ना, ना जो दूसरे के मेहरारू छेड़ी है? अरे ना, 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 भाई, देखा, देखा, अगर तू सही से छेड़े हवा तो बताए दे, एकदम कह दे हम सब झूठी नहीं छेड़ दी। हाँ, तू आया है ये छेड़े। हम कानून अपने हाथ में न लेबे से का होता साहेब। आ, उबे न करे हाथ में तोरे का लेबे ससुर तू। हाँ, कहे कि कानून, हाँ, बड़वार है, कानून हाथ में कैसे लेंगे? कहो, ये हवलदार तो कहे हथवा जौन अटे, अरे यार, केस हो गया है कि बहुत बड़ा सिस्टम खराब है यार। तुम उसको तो छिपाए के रखो यार, तुम दिमाग खराब कर दिए। तो लीकेज हो गया, गड़बड़ा। तो चलो ठीक है, कोई बात नहीं, उसको संभाल के रखो ना। अब डपटा तो यहाँ तनी संभाल के जान ला, हिम्मत बनाए बोलत है। समझ रहा हूँ तुम्हारा, तुम्हारा समझ रहा हूँ। दोबारा ऐसा करो, सुनो, तुम आओ और ये, और तुम्हारा लड़का कहाँ है? तुम चलो थाने, पहले रिपोर्ट लिखवाओ, उनके नाम एफआईआर हो, तब हम पकड़ के उनको ले जाएंगे। ठीक है साहब। और सुनो, अब कूड़ा जो फेंकती हो तुम लोग, उसको इसके दरवाजे पे नहीं आना चाहिए। साहेब, हम कूड़ा गड़ही में बहाई थे, दरवाजे पे ना बहाई थे, आन्ही बौखा तूफान आए तो पेड़ तो पत्ती कूड़ा गिरत है। हाँ, मान रहा हूँ, मान रहा हूँ, ठीक है, ऐसा करो ना हाँ। कि अब तुम लोग समझ के रहो, तुम परिवार के आदमी हो। साहेब, तो का करे करे, हमारे घर में ओसाई देवा करे, जितना कूड़ा हुआ करे। ज्यादा बोले, नखरा तुम्हारा ज्यादा बोलोगे ना तो। चुप रहा, चुप रहा। ए, सुनो, सुनो, साहब बात नहीं करना चाहिए, गलत काम ना साहब, तो कहता हमरे आपके सामने बेइज्जती करते हैं। कोई बात नहीं, साहब, तनी तनी बातें में झगड़ा करा थी। अरे यार, तुम लागत है। तुम यार, तुम तो कुछ बोल लागत है, काका, लागत। लागत नहीं तो कोरावत है। लागत ना, लागत है। मनबे नहीं करती। अगर हमारा कसम इस तरह मेहरारू मजाक नहीं करते, मार दी तड़ाक से यार। तुम यार हवलदार ज्यादा मत बोलो। चलो ऐसा करो। साहब, इनके आदमी खुद अभी आना। अच्छा, ये बताओ, यहाँ समझ वाह, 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 मेहरवा देखा, देखा, वाह, वाह, धोती में। तो मुड़ी छुपावत है। मेरी बात सुनो, रहोगे समझ के, फिर थाने में नहीं इनको ले जाएंगे हम, वहाँ पे ना होगा। साहेब, बिना वजह का झगड़ा करी है, जो ना तो नक्की हो जाए मार। देखो, अब की जब भी सुन लो, हमारी बात सुनो। सुन ले साहेब, अब इन्हें धमकी देत हमारे के। धमकी देते हमारे यही कि बिना वजह झगड़ा ना हो चाहिए। पहले नंबर देखो, अब समय दूसरा है, अब की बार झगड़ा हो तुम लोग, चाहे तुम वीडियो बना लेना, चाहे बना। ठीक है सर, हम भाई। वीडियो बनाए के हाँ। और तुरंत तुम्हारा हमको दिखाओ। बस, बस। आ साहेब, रही बात कूड़ा के, हाँ। तो गड़ही या कूड़ा यहू बाहर बटोर के भांठत चली जात यहाँ तावत, ए बहावत ही उ ना उड़ के जात, हम बहाई हमरे बरे कहत ही उड़ के जात। देखो, इसका कूड़ा बहाओ गड़ही में। सुनो, कूड़ा चाहे जितना बहाना, दोनों औरत, हाँ। दोनों आदमी, हाँ। थोड़ा उसका वीडियो बना लेना, हाँ, और लाके हमको दिखा दे। सुना, और सुना। हाँ। वीडियो बना लू, चाहे तू बना लू, चाहे तू बना लू। हाँ। तू अपन नंबर उनका दे दा, तू हमका नंबर दे दा, वीडियो भेज दू मेरे के बाद। हाँ, तू अपन देख लेगा, तो तू देखे में बहुत तेज है, दिमाग खराब करत है। तोहार जितनी बात रहा, सब उल्टा का सीधा करते हो तुम। अरे, मोबाइल नंबर वाले वीडियो ना मंगावे बरे। एक बात कान खोल के सबके और सुन ले जा। हाँ। हाँ। मेहरारू मेहरारू के बीच में जौन मनसेधू आए के लड़त है यार ना। हाँ। ई बंदूक देखत हा, अबे एका चले, चली ना यार। झगड़ा नहीं। ऐसी ना चले, ई चले। आ ई जब चले ना, तो दोनों कति लाल हो जाए। एका जान ले हम, अगर मेहरारू के बीच में जौन लाइक यहाँ लड़ाई करत है। और सुन ले। सुन ले, हाँ, जानू साहेब, ए मेहरारू, ए अपने मनसेधू का अपने ससुर के लिए हमरा दुआरे आज चढ़ के लड़ी। हाँ, सुना, एक और रहा है। हमार मनसेधू नहीं करत है। सब बात छोड़ो, हाँ। अब की वीडियो बना के रखो। हाँ। हम वीडियो बनौबे करब अब। अब देखाओ कि क्या सही बा, क्या गलत है, सबके देखाओ, साहेबो करे तुमको जबरदस्ती मारे गाली में, तुम भी वीडियो बना के रखो। हाँ, दिखा लूँ। ठीक है? हम देखाओ, बिल्कुल वीडियो बनाओ, तो सारी करामात देखाओ। साहेब, हाँ। ये सबे जौन मेहरारू बीचे में लड़त हैं ना, ये लड़ाई नहीं करते हैं, छिनरापन करत हैं, छिनरापन करत हैं, ज्यादा लड़ाई ना भाई। समय खराब करे हैं। हाँ। हमका तो लागत है, साहेबो के मन डोलाई लागत है। अरे, हमारे इतना डोलत है, जान ला, कुछ सिस्टम ही नहीं है। हवलदार, हवलदार। मिलबे जो बकताई बहुत उल्टा कह दे हमारे। इनका लेके जा, जो हवलदार, साहेब। चलो, अभी तुम्हारी यार दवा कराना है, तुम यार। हाँ, नहीं मालूम, साला लाओ मेरे पैर। चलो। हाँ। अबे सुन, अगर लड़ाई हुई तो समझ लेना। साहेब, हमरी तरफ से अगर तोका कौनो शिकायत मिले, बार बार बताइए। नहीं, बंदूकिया देखावत है, कोई मेहरवा देखावत है, कौन मेहरवा बाबा? हाँ, ये पाँच हाथा से मिला साहेब, पाँच हाथा से मिला। पाँच हाथा से का? देख ले साहेब, अभी बोलत ही है। अभी बोलत है ना साहेब। चलो यार। लगा देब ना। और सिपाही एक नंबर, चलो, चलो। साहेब, देखत हा, पकड़ पकड़ करके आई मेहरारू। जाने दो यार, औरत के मुँह नहीं लगना चाहिए। चलो। साहेब, चला। हियाँ जो ना, बात पुलिस थाना तक पहुँच गया। काहे ना पहुँच जाए, बाबा पे मुँह बंद करे रहू, बता दे। हाँ, साहेब, चली जा बस। हाँ। देखे ना तो आए यही रहा का? बात यहाँ चली जा। तू शांत रहा। भाई के मुँह खुली है, भाई के अभी तक चूड़ी पहने रही। नहीं बोलत रहे नहीं। नहीं, तू लहंगा पहन के पहरे बा। भाई है जो ना चला, मेहरारू धोती में चल, कौन है जब? चला, बस करा। हाँ, इनके पाछा थक नहीं। जानता है, अपना से ना जीती ना, पुलिस के बोला। पुलिस लेके आया, चला देख ले। अब हमहू देखब, अब हर बात के वीडियो बनाओ, तब इनका दिखाओ। इकट्ठा करी 10-12 मिनट की वीडियो बनाई, तब फिर हम डाला। हाँ, तब दिखावा जाए। चला। चला, चला।